जा जल्दी बनवा, देर होती है ना, अबे ड्यूटी जाएगा तो का? अरे चाची, ले ले दूध। अरे रुको ना। आज को तोका दूध देना हो और हमरे डेयरी दूध ना पाबे तू। अब जाते ही हम। ए दइजरुक नाती, अबे तक सोवते हैं, इनके जौन हटे नींदे ना खुलत। ए उठा, ए उठा, पूरा काम वाम करा जौन हटे। देखा ता बर्तन चौका करे का है इनका, अबे ये पसर के सोवत हैं। उठा, उठा। क्या हुआ? समझ में ना आवता है, पसर के सोवत है, ये कमो मो के करे, पूरा गंधाता है। कै बजे भैया? 7 बजत है। 7 बजे। अबे तो ई मारब ना है, फूटिन तो इतनी टाइम तक सोवत है, इनके नींदे ना खुलबे आवत है। देखी, एको रुपया उपया गिराए हैं कि नाही? एक्को रुपया नाही आए, मजाल कबो एको दिन गिरा रहा है जौन हटे। ए, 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 हियाँ, हियाँ, एका उठावा, बिस्तर उठावा। रोज बिस्तर उठा के लेके जात रहो तू। तो रोज एको रुपया गिरावा था कबो जौन हटे? रोज तू जौन हटे पैसा एको दिन ना गिरावा था, जौन हटे का कहा थी बिस्तरवा उठावे खाती यहाँ। जल्दी आवा धई के। जल्दी निकला ना यार, तो मैं तो भूत निकालिन दे, वहाँ घुसुर गया, 4 घंटा लगाए यहाँ। आओ जल्दी। एक झाड़ू उठावा, झाड़ू वाड़ू लगावा। मंजन वंजन न करी, पहले झाड़ू लगाई। और का, पहले मने झाड़ू वाड़ू लगावा था, पहले जो बर्तन मांजे थे, पहले मंजनवा कइके बैठ जाबे। तनी धीरे धीरे लगावा, पूरा गर्दा आवता है कि ना ऊपरा? धीरे धीरे लगावे के चाही। अब एकदम धीरे कइ दे, 4 घंटा लगावे का और काम ना करे का? जब से बियाह होइ गया है, तब से हमारे यहाँ जिंदगी तबाह होइ गई। काय करे आप फिर? अच्छे से लगावा, खूब अच्छे से, पूरा साफ सफाई करा। हो गए बा, बर्तन ले आवा उठाई के हुआँ से, बर्तन ले आवा मांजा। बर्तन उर्तन सब अब हमही मांजब का? और का? काम हम ना करे जावे? पहले एक सब कइ ला, फिर काम करे ना, कमावे ना, खाए का हो मनई? कमाइन के पड़े का? सब काम अब हमही करब घरे में बैठ। और का? तनी और जल्दी उठा करा, उठाए ना होई तो पसरे रहते हैं वहीं जौन हटे इतनी टाइम तक। जल्दी करा, जल्दी करा, इतना सब बहार के जल्दी छुट्टी ला। एक बार कहा दिया धीरे धीरे बहारा, फिर कहा दिया जल्दी करा, जल्दी करा। ऐसे न बहारा, गर्दा ना उड़ाए, ढंग से बहारा और थोड़ी फुर्ती करा, तब बर्तन वर्तन मांज के जाबे। चहिया ओहिया बनौबे, पीबे तब जाबे। चहियो मैं बनौबे अब? का ये पड़ोसी बनवे का? बाटे तू तो दूसर के बनवे आई। तोका का लागत है, हम बने के पियाऊ का? तो तू ही ना हमारे शादी के अपने घरे लिया एक हो तू। काहे के लिया जाई? जब हम इनके सब काम करे के बा घरे के तो। घरे को काम करी हुआ, बहरो को काम करी। काहे के हम लिया के जाई अपने घरे? आदमी मेहरारू लेके आवत है, उसी घरे काम करावे बिना लेके आवत है। हाँ? जल्दी आवा, बस करा, एक ऐसी कोने लगावा। और जल्दी जल्दी बर्तन मांजा, छुट्टी मिले। मंजनवा कह दी बर्तने मांजी। नहीं, पहले बर्तन मांजा बताई। बर्तनवा मांज ला, फिर मंजनवा कहीं चाहिए बनाया फिर। तनी जल्दी जल्दी ले आओ, तू तो 4 घंटा होने लगाए, यहाँ कुछ समझे में ना आवता है। कई दिन मंजबे का? जा तब तक पानी भर लाओ फिर। आया बड़ा, तू जाबे भर के लाओ, हम पानी भर के लाओ रोड पर से। ओका अच्छे से रगड़ रगड़ मांजा। तनी जल्दी जल्दी मांजा। एक ही 4 घंटा लेके रगड़त आई, नहीं जल्दी जल्दी मांजी। कहा तही जल्दी जल्दी मांजा तो ज्यादा हो, हाँ, मांज नहीं पावता जल्दी। और का मशीन है कि अब का बताओ क्या? तो खूब जल्दी जल्दी करा। अब मुड़िया झनकावता, शरीरिया झनकावा, मुड़िया झनकावा। शरीरिया हथवा गोड़वा से जांग लगावा। जल्दी जल्दी करा, जाए चाय बनवा जल्दी। धोए दे। अरे, ओका धोबा ना करता है, इम खाबे का? मंजन जल्दी हो गई, हमका जाए बा ऑफिस। चहिया बनवा का, पहले चहिया बनवा ना। चहिया कैसे बने, जब दूधवा है तब चहिया बनाऊ। अच्छा रुका, हम आटा लेके आवत ही, आटा लगावत ही। रुका, तू आटा लगावा। मतलब मंजन वंजन न करी? नहीं, पहले आटा लगावा, जोन हो जल्दी जल्दी कइला, फिर ये चाय बनाई के और चाय पी के फिर चला जाया। ये हमरे ई ना समझ में आवता, हम मेहरारू ही, ई मेहरारू है। सारा घरे काम हम करी, बहरो काम हम करी, ऑफिसियो हम करी। हाँ बताई, शादी के हम पछतात है। ला जल्दी जल्दी आटा लगावा। आटा लगाई अब। और का? दूसर के वही है लगावा। लगावा फिर दूध आए चाय बनाया, तब फिर ब्रश आराम से कई के चाय पी ले। हाँ। अरे यार, आज हम सोई के उठे यार लेट। एक तो यार दूध ना दे, ये भाई लड़ंकू हाँ यार, ये सब बिगड़ी है। ये इतना लेट दूध काहे पहुंचाया? ए, चाल के ना लाऊ? ई चाल ओल के नहीं बनता है, एका ऐसन बनवा ना, तबे तो ताकत आए, पौष्टिक रहत है। इतना ताकत हम ना लाऊ, हम इतना ताकत वैसने हम ताकतवर है, जा लेके आओ। काट करा के लौबे तो ना ते, उतने ताकत रहे, चाहे जितना काम कर लेबे, ज्यादा रुपया लौबे तबे घर में काम होए। एकर कुल मिला ए चाची, चाले भी दूध ले आ। खड़ा रहा बे। अरे तो इनमें किरो चलता है, किरौनो खा ली हम। किरौना निकाल के फेंक दे, ऐसे हाथ दे या भगवान, जो नटे देखा तो, देखा तो निकाल दे। चाले के ना पड़े। हाँ, हम चाल ना पाऊ तो अगर जो जा चाल लाओ, चाल के आके बनवा बस। तोका बनवा क्या है, चाहे चाल के बनवा, चाहे बिना चाले बनवा, तो अगर जो तो करा, हमरे बस के ना है ना। ठीक है, चलिए, हम एक एक किरौनो निकाली। हाँ, तो अगर जो निकाला, लेकिन रोटी बने के चाही, ना बने तो बताए हम तो आया। चाची, ले ले दूधवा जाई। अरे, खड़ा रहा हो। चुप। तोरे दूध, दूध लाग आए। पहले इनका देखता है, खाना नहीं बनवता। जल्दी करा, जल्दी, एक आध चाल वाल के लेके आके बनवा दो ना, दूध। किरौनो बिन ली पहले। 4 घंटा किरौना जाए दे, तू बनवा के बताई, सब खा लेंगे। ओमे देखाते ना है, ओके हड्डी उड्डी ना होते। मतलब किरवा उरवा सब हम खा ली, खा ओका निकाल देबे त कम हो जाए कि नहीं उतना आटा? जा जल्दी बनवा, देर होत गया ना, अबे ड्यूटी जाएगा तो का? अरे चाची, ले ले दूध। अरे रुको ना। चाची करे यार। आज को तो दूध देना हो बे, और हमारे डायरेक्ट दूध ना पावे तू। अब जाते ही हम। अरे हे, हे, रुका, कैसे ना मिले? का आटा है? पैसा लेता, फ्री में देता दूध। काहे हमरे ऊपर आटवा फेंके ने? आटवा फेंके ना, काहे बिचवा में करत रहा तू? हमका घरे काम करे के रहा, लेट हो गया। 1.5 बीता के तो आके इतना काम कर लेबे तो बहन। एक बार हर पुराना तू। हाँ? पहुँचा देता, तनी पहले सबके पहुँचा देता। इतनी दोपहर के तो आया, ओके बाद में हमका बतावता है नौटंकी। दे हमार दूध। जा। बियाना है फिर से लेके। जा, एका चाय बनवा। जा, एका चाय बनवा। जल्दी चाय बनवा, उठा। ना भाई, उनका गुस्सा ना, तोरन ऊपर दो तीन थपड़ा लागे भाई। जा दे, एका धई दे, पहले का ये मंजन उंजन कैली, मंजन करे। पहले चाय बने के आवा तो फिर वो करा। हम ये घरे के हम मालिक है, हमरे हिसाबे होए। है तू? किधर मालिक है? ये घरे के हम मालिक है, हमरे हिसाबे होए। पहले हम जाते चाय बनवे, फिर का ये मंजन करब। हाँ, जा, चाय बने के आओ, जितनी जल्दी हो। बने के आओ, फिर अपन करे। जल्दी आवा। कै घंटे लागत है? पकड़ा, चौकासी है, चौक ला। तोरे बोले के तमीज नहीं ना, ऐसे बोला जाता है? हम कहे चाय पी ले महारानी। अच्छा, बताओ ता, बात बदलता। पहले एका आटा भरा। मंजन न करी हम। पहले ओका आटा भरा, काहे फेंके ओके ऊपर? ऐसे फ्री में आवत का इतना आटा? इतना आटा में एक दिन, दुइ दिन मनई खाना खा लेत है। बताओ ता। अब हमारे ऑफिस जाए टाइम हो गया, हम जात ही आटा भर के ऑफिस। है, लेकिन तू आटवा छान के रोटिया सेक के जा, तू जिन खाया। हम सब खाबे। हाँ, हम सब खाबे। जाएगा बना उन्हें खा, ऑफिस में तो देर होला। तू खा चाहे जिन खा, देर होता है ना, पहले रोटी बनाई के, ढाई के, फिर जा जौन अटे, फिर जिन ए भाभी। हाँ। तनी गाड़ी छीन तू एक ही कहाँ चला आया हो? अरे, घर खुला है तो का ऊ देखाता है जौन तू घुसरत चलावता? तो का अगवारे से तू पिछवारे चलावता है, खुला रहे चाहे जे चलावे के मतलब। नाही तो हम सोचे गेटवा खुले रहा ना, उसे बंद किया है। तू सोचत है बहुत ज्यादा, काहे सोचा है कि एक ही गेटवा खुला रहा तो तू घुसुरा चलावा के घरे में? ए जाए दे, वो गोली मारा, एमे तनी चीनी दे। ये तू खरीद के लेके आओ का? चीनी दे दे तो का? चला निकल। नाही, हम देते ही, रुका, रुका, हम देते ही तोका चीनी। बताओ ता मालिक बना है, बताओ ता, काहे भगाओ ता? रुका बैठा, हम तोका चीनी देते ही। रुका, कैसे भागे, काहे भागे? नहीं, हम कमा के लेके आओ, खरीद, खरीद, इनका तो हम देते ही, तू कमा के लावा ता, तो लावा ता, ए, उठा, उठा, चला। अगर जो कमा के लावा। अरे यार, दाई तो तनी कहाँ खट गया, कहाँ में? रुका, हम तोका देते ही, रुका। कैसे ना दे देंगे भाई, इनका मारब ना। तो नहीं, लगा, लगा, तू परेशान होती है। जा लेके आ, उनका चीनी दे। जा लेके आवा। जल्दी जल्दी हो चीनी दे। लेके आवा। ये मांगे आ। बता देता ही। लेके आवा बस। जा लेके आवा। ये तो आया घटिया ना, बताई थे इनका जो ना थे। दफा दिन चुराई दे। ना, आई ना चुराओ। ले जा लावा। हम लेके ना पकड़ेगा जल्दी, हम चीनी लेके आवा बस। कैसे ना लोगे? यहाँ दे दे, कहाँ घटिया, कहाँ यार, कहाँ इसे बोलता है? घटे न का भाई हुआ, तू भर के लेके रहा, धरे रहा कहाँ? कमा कमा लेके आई, धरत ही हुआ तो। यार, भाभी खुशी सब में खुशी होत है, जान ल्या। कुल मिला के पकड़ा, पकड़ा जल्दी और निकला यहाँ से। जिन जा, अब इन दइया कैसे ना जा भाभी, तू जा लेके आवा ना। अच्छा, यहीं है। लेके आओ। अच्छा, यहीं तू पहले बताओ, गुस्सा मेरे बहुत पकड़ लगा दिया। लेके आओ ना भागा। ए यार, देख लाठी मार दे, मैं देख लेंगे। लोग कैसे मारे के चाहिए? तू तनिक चीनी मांगे आ रहन तो घट जाता का? काहे भी हमरे के चीनी मांगे आ रहे हैं नहीं। अब मान ला तनिक मांगे ना आ रहन है तो जिन देते हैं, काहे के मार रहा हो का? तो अच्छा, तू उठावा, 11 टक तो खाना बनो, क्या उठावा? जितनी जल्दी हो उठावा। रोटी बनवे के, का तो उनका मारता है, का तो उनका मारता है, सारे ये मुंह ऊपर कर लेना है, मुंह वाला आटा हम ना बनाओ, मुंह वाला आटा ना बनाओ, मुंह ऊपर कर ले। बताया। रुका, हाँ, तनिक और बचा है। चीनी में ज्यादा लाया, आधे खुरिये लाया बस। चीनी हम कहा देना, देब ना, देब ना, ज्यादा अपन दिमाग ना दौड़ावा। अब देख ले, इतना फेंके यहाँ है। अब तबो ना जा, जा, तू देंगे ना बहन, फालतू करी। उनका ड्यूटी के देर होता है ना, जा। तो यहीं तहीं निरमा डाल दे, हम कपड़वा अपन धो लेम ना। दे दे इनके निरमो दे दे, आ चिनिया ना देता, निरमो दे दे, जा। थोड़े ऐसा मांगता है, अगर पड़ोसी हो जाए ना, तो आदमी परेशान हो जाए। दे दे इनका, निरमो दे दे, अब मरबो भया, तब ओके बदली कुछ दे। भाभी, काहे तनी ऑटो ले जाई का? ना, ना, घरे ले जा। नहीं, तू तो गजब मांगता चला आया है। ई का ले ही बना रहन ना, तनी माँ बेटा ना कपियो भी फाट हमरे रोटी बनवे क्या है, तोरे ले ही बनवे क्या है? तू तो कतो चीनिया मांगता है, कतो निरमो मांगता है, तो जा। सही करन तोरे साथे, भगा, जिंदा। ये निरमा नहीं, जिंदा, जिंदा इनका चला। कतो अटवा ले जाई, कतो निरमो ले जाई, कतो चीनिया, जा भगा। चल, भाग, भाग। खोल के चला जाए ना। गेटवा खोल के चला जाबे। जा रही कामे। हाँ, पहले रोटियां बनाए जा। देर होत गया, देखा घड़ी। ब्रशवा ना करबे का? ब्रश ना कर।